इहाँ न पक्षपात कछु राखूं, वेद पुराण संत मत भाखूं। मोह न नारी नारी के रूपा, पनुगारी यह रीति अनूपा। माया भगति सुनहु तुम दू, नारी वर्ग जानइ सब कोऊ। पुनि रघुबीरहि भगति पियारी, माया खलु नर्तकी बिचारी। भगतिहि सानुकूल रघुराया, तात तेहि डरपति अति माया। राम भगति निरुपम निरुपाधि, बस जासु उर सदा अबाधि। तेहि बिलोकि माया सकुचाई, कर न सकइ कछु निज प्रभुताई। अस बिचारि जे मुनि बिज्ञानी, जातहि भगति सकल सुख खानी। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, लियहि राम सगुन शुभ होई। यह रहस्य रघुनाथ कर, बेगि न जानइ कोई। जो जानइ रघुपति कृपा, सपनहु मोह न होई। अउर ज्ञान भगति कर भेद सुनहु सुप्रवीण। जो सुनि होई राम पद, प्रीति सदा अविछीन। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। सुनहु तात यह अकथ कहानी, समझत बनइ न जाइ बखानी। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। सो माया बस भयउ गोसाई, बंधु कीर मरकट की नाई। जड़ चेत नहि ग्रंथि पर गई, यदपि मृषा छूटत कठिनई। तब ते जीव भयउ संसारी, छूट न ग्रंथि न होई सुखारी। श्रुति पुराण बहु कहेउ उपाई, छूट न अधिक अधिक अरु जाई। जीव हृदय तम मोह बिसेखी, ग्रंथि छूट जिमि परई न देखी। जीव हृदय तम मोह बिसेखी, ग्रंथि छूट किमि परई न देखी। अस संजोग ईश जब करई, तबहु कदाचित सो निरवरई। सात्विक श्रद्धा धेनु सुहाई, जो हरि कृपा हृदय बस आई। जप तप व्रत जम नियम अपारा, जे श्रुति कह शुभ धर्म आचारा। तेहि तन हरित चरै जब गाई, भव बच्छ शिशु पाई पिन्हाई। नोई निवृत्ति पात्र विश्वासा, निर्मल मन अहीर निज दासा। परम धर्म मय पय दुहि भाई, अवटै अनल अकाम बनाई। तोष मरुत तब क्षमा जुड़ावे, धृति सम जावनु देई जमावे। मुदित मथय विचार मथानी, दम आधार रज सत सुबानी। तब मति काढ़ि लेई नवनीता, विमल विराग सुभग सुपुनीता। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। जोग अगिन करि प्रगट तब, कर्म शुभाशुभ लाई। बुद्धि सिरावे ज्ञान घृत, ममता मल जरि जाय। तब विज्ञान रूप बुद्धि विशद घृत पाय। चित्त दिया भरि धरय दृढ़, समता दियटि बनाय। तीन अवस्था तीन गुण, तेहि कपास ते काढ़। तूल तुरीय संवारि पुनि, बाती करे सुगाढ़। एहि विधि लेसै दीप तेज राशि विज्ञानमय। जातहि जासु समीप जरहि मदादिक सलभ सब। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, लियहि राम सगुन शुभ होई। सोऽहमस्मि इति वृत्ति अखंडा, दीप शिखा सोई परम प्रचंडा। आत्म अनुभव सुख सुप्रकाशा, तब भव मूल भेद भ्रम नाशा। प्रबल अविद्या कर परिवारा, मोह आदि तम मिटई अपारा। तब सोई बुद्धि पाई उजियारा, उर गृह बैठ ग्रंथि निरवारा। छोरन ग्रंथि पाव जो सोई, तब यह जीव कृतारथ होई। छोरत ग्रंथि जानि खगराया, विघ्न अनेक करई तब माया। रिद्धि सिद्धि प्रेरई बहु भाई, बुधिहि लोभ दिखावही आई। कल बल छल कर जाहि संपा, अंचल बात बुझावही दीपा। होई बुद्धि जो परम सयानी, तिन तन चितवु न अनहित जानी। जो तेहि विघ्न बुद्धि नहीं बाधी, तो बहुरि सुर करही उपाधि। इंद्रिय द्वार झरोखा नाना, तह तह सुर बैठे करि थाना। आवत देखहि विषय बयारी, ते हठि देहि कपाट उघारी। जब स्वप्रभन जन उर गृह जाई, तबहि दीप विज्ञान बुझाई। ग्रंथि न छूटि मिटा स्वप्रकाशा, बुद्धि विकल भई विषय बतासा। इंद्रिन सुरन न ज्ञान सुहाई, विषय भोग पर प्रीति सदाई। विषय समीर बुद्धि कृत भोरी, ते विधि दीप को बार बहोरी। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। तब फिर जीव विविध विधि पावई संसति क्लेश। हरि माया अति दुस्तर, तरि न जाई बिहगेश। कहत कठिन समुझत कठिन, साधत कठिन विवेक। होई घुनाक्षर न्याय जो, पुनि प्रत्यूह अनेक। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। ज्ञान पंथ कृपान कै धारा, परत खगेश होई नहीं बारा। जो निर्विघ्न पंथ निर्वाही, सो कैवल्य परम पद लहई। अति दुर्लभ कैवल्य परम पद, संत पुराण निगम आगम बद। राम भजत सोई मुकुति गोसाई, अनइच्छित आवई बरिआई। जिमि थल बिनु जल रहि कि सकाई, कोटि भांति को करे उपाई। तथा मोक्ष सुख सुनु खगराई, रहि न सकई हरि भगति बिहाई। अस बिचारि हरि भगत सयाने, मुक्ति निरादर भगति लुभाने। भगति करत बिनु जतन प्रयासा, संसति मूल अविद्या नासा। भोजन करिय तृपिति हित लागी, भोजन करिय तृपिति हित लागी, जिम सुवसन पचवै जठर आगी। असि हरि भगति सुगम सुखदाई, को अस मूढ़ न जाहि सोहाई। सेवक सेव्य भाव बिनु भव न तरिय उरगारि। भजहु राम पद पंकज अस सिद्धांत विचार। जो चेतन कह जड़ करई, जड़हि करई चैतन्य। अस समरथ रघुनायकहि, भजहि जीव ते धन्य। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलिहि राम सगुन शुभ होई। कहूँ ज्ञान सिद्धांत बुझाई, सुनहु भगति मन कै प्रभुताई। राम भगति चिंतामणि सुंदर, बसि गरुड़ जाके उर अंतर। परम प्रकाश रूप दिन राति, परम प्रकाश रूप दिन राति, नहीं कछु चाहिए दिया घृत बाती। मोह दरिद्र निकट नहीं आवा, लोभ बात नहीं ताहि बुझावा। प्रबल अविद्या तम मिट जाई, हरहि सकल सलभ समुदायी। खल कामादि निकट नहीं जाही, बसि भगति जाके उर माही। गरल सुधा सम हरि हित होई, तिहि मनि बिनु सुख पाव न कोई। ब्यापहि मानस रोग न भारी, जिनके बस सब जीव दुखारी। राम भगति मनि उर बस जाके, दुख लवलेश न सपनेहुँ ताके। चतुर शिरोमणि ते जग माही, जे मनि लागि सुजतन कराही। सो मनि जदपि प्रगट जग आही, राम कृपा बिनु नहि को लाही। सुगम उपाय पाइबे केरे, नर हत भाग्य देहि भट भेरे। पावन परबत बेद पुराना, राम कथा रुचिरा कर नाना। मरमी सज्जन सुमति कुदारी, ज्ञान विराग नयन उर गारी। भाव सहित खोजहि जो प्राणी, पाव भगति मनि सब सुख खानी। मोरे मन प्रभु अस विश्वासा, राम ते अधिक राम कर दासा। राम सिंधु घन सज्जन धीरा, चंदन तरु हरि संत समीरा। सब कर फल हरि भगति सुहाई, सो बिनु संत न काहू पाई। अस विचारि जोई कर सतसंगा, राम भगति तेहि सुलभ विहंगा। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। ब्रह्म पयोनिधि मंदर ज्ञान संत सुर आहि, कथा सुधा मथि काढ़ही, भगति मधुरता जाहि। बिरति चर्म असि ज्ञान मद, लोभ मोह रिपु मारि, जय पाइय सो हरि भगति, देखु खगेश विचारि। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलिहि राम सगुन शुभ होई। पुनि सप्रेम बोलेउ खगराऊ, जो कृपाल मोहि ऊपर भाऊ। नाथ मोहि निज सेवक जानी, सप्त प्रश्न मम कहु बखानी। प्रथमहि कहु नाथ मति धीरा, सब ते दुर्लभ कवन शरीरा। बड़ दुख कवन कवन सुख भारी, सोई संक्षेपहि कहु विचारी। संत असंत मरम तुम जानहु, किंकर सहज स्वभाव बखानहु। कवन पुण्य श्रुति विदित विशाला, कहु कवन अघ परम कराला। मानस रोग कहु समुझाई, तुम सर्वज्ञ कृपा अधिकाई। तात सुनहु सादर अति प्रीति, मैं संक्षेप कहूँ यह नीति। नर तन सम नहीं कवनिउ देही, जीव चराचर जाचत तेही। नरक स्वर्ग अपवर्ग निसेनी, ज्ञान विराग भगति शुभ देनी। सो तनु धरि हरि भजहि न जे नर, होहि विषय रत मंद मंद तर। काँच किरिचि बदलें ते लेही, करते डारि परसमनि देही। नहि दरिद्र सम दुख जग माही, संत मिलन सम सुख जग नाही। पर उपकार बचन मनु काया, संत सहज स्वभाव खगराया। संत सहाई दुख पर हित लागी, पर दुख हेतु असंत अभागी। भुज तरु सम संत कृपाला, पर हित नित सह विपति विशाला। सनि इव खल पर बंदन करई, खल कढ़ाई विपति सहि मरई। खल बिनु स्वारथ पर अपकारी, अहि मूसक इव सुनु उरगारी। पर संपदा विनाशि न साही, जिमि ससिह महति उपल बिलाही। पर संपदा विनाशि न साही, जिमि ससिहति हिम उपल बिलाही। दुष्ट उदय जग आरति हेतु, जथा प्रसिद्ध अधम ग्रह केतु। संत उदय संतति सुखकारी, विश्व सुखद जिमि इंदु तमारी। परम धर्म श्रुति विदित अहिंसा, पर निंदा सम अघ न गिरीसा। हर गुरु निंदक दादुर होई, जन्म सहर्ष पाव तन सोई। द्विज निंदक बहु नरक भोग करि, जग जनमहि बायस शरीर धरि। सुर श्रुति निंदक जे अभिमानी, रौरव नरक परहि ते प्राणी। होहि उलूक संत निंदारत, मोह निशा प्रिय ज्ञान भानुगत। सब कै निंदा जे जड़ करही, ते सम गादुर हुई अवतरही। सुनहु तात अब मानस रोगा, जिनते दुख पावहि सब लोगा। मोह सकल व्याधिन कर मूला, तिनते पुनि उपजहि बहु सूला। काम बात कफ लोभ अपारा, क्रोध पित्त नित छाती जारा। प्रीति करहि जौ तीनिउ भाई, उपजै सन्निपात दुखदाई। विषय मनोरथ दुर्गम नाना, ते सब शूल नाम को जाना। ममता दादु कंडु ईर्षाई, हर्ष विषाद गरह बहुताई। पर सुख देख जरनि सोई छई, कुष्ठ दुष्टता मन कुटिलई। अहंकार अति दुखद डमरुआ, दंभ कपट मद मान निहरुआ। तृष्णा उदर वृद्धि अति भारी, त्रिविध ईषणा तरुण तिजारी। जुग विधि ज्वर मत्सर अविवेका, कहँ लगि कहूँ कुरोग अनेका। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। एक ब्याधि बस नर मरही, ए असाधि बहु ब्याधि पीड़हि। संतत जीव कहूँ, सो कि मिलहै समाधि। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। नेम धर्म आचार तप ज्ञान जग्ञ जप दान, भेषज पुनि कोटिन नहीं, रोग जाहि हरि जान। ऐ विधि सकल जीव जग रोगी, शोक हरष भय प्रीति वियोगी। मानस रोग कछुक महँगाए, हहि सब के लखि बिरलेन पाए। जाने ते छीजहि कछु पापी, नस न पावहि जन परितापी। विषय कुपथ्य पाई अंकुरे, मुनि हृदय कानर बापुरे। राम कृपा नासहि सब रोगा, जो एहि भाँति बनय संजोगा। सदगुरु वैद बचन विश्वासा, संयम यह न विषय के आशा। रघुपति भगति सजीवन मूरी, अनुपान श्रद्धा मति पूरी। यहि विधि भल ही सुरोग नसाही, नाहि त जतन कोटि नहिं जाही। जानी तब मन बिरजु गोसाई, जब उर बल विराग अधिकाई। सुमति सुधा बाढ़ै नित नई, विषय आस दुर्बलता गई। विमल ज्ञान जल जब सो नहाई, तब रह राम भगति उर छाई। शिव अज शुक सनकादिक नारद, ये मुनि ब्रह्म विचार विशारद। सब कर मत खग नायक एहा, करिय राम पद पंकज नेहा। श्रुति पुराण सब ग्रंथ कहाही, रघुपति भगति बिना सुख नाही। कमठ पीठ जामहि बरु बारा, बंध्य सुत बरु काहू ही मारा। फूलहि नभ बरु बहु विधि फूला, जीव न लह सुख हरि प्रतिकूला। त्रसा जाई बरु मृग जल पाना, बरु जमहि सस सीस बिसाना। अंधकारु बरु रविहि न सावे, राम विमुख न जीव सुख पावे। हिम ते अनल प्रगट बरु होई, विमुख राम सुख पावे न कोई। बारि मथि घृत होई बरु, सिख ताते बरु तेल। बिनु हरि भजन न भव तरिय, यह सिद्धांत अपेल। मसकहि करई बिरंचि प्रभु, अजहि मसक ते हीन। अस विचारि तजि संशय, रामहि भजहि प्रवीण। विनिश्चितं वदामि ते नान्यथा वचांसि मे। हरिं नरा भजन्ति ये ति दुस्तरं तरन्ति ते। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। कहु नाथ हरि चरित अनूपा, व्यास समास सुमति अनुरूपा। श्रुति सिद्धांत इह उरगारी, राम भजिय सब काज बिसारी। प्रभु रघुपति तजि सेई एकाई, मोहि से सठ पर ममता जाही। तुम विज्ञान रूप नहीं मोहा, नाथ कीन्ही मो पर अति छोहा। पूछिहु राम कथा अति पावनी, शुक सनकादि शंभु मन भावनी। सत संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरि एकहु बारा। देख गरुड़ निज हृदय विचारी, मैं रघुबीर भजन अधिकारी। सगुनाधम सब भाँति अपावन, प्रभु मोहि कीन्ह विदित जग पावन। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। आजु धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधि हीन। निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। नाथ जथामति भाख्यु राख्यु नहिं कछु गोय, चरित सिंधु रघुनायक थाह कि पावै कोय। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। सुमरि राम के गुण गण नाना, पुन पुनि हरष भुसुंडि सुजाना। महिमा निगम नेत करि गाई, अतुलित बल प्रताप प्रभुताई। शिव अज पूज चरण रघुराई, मो पर कृपा परम मृदुलाई। अस स्वभाव कहूँ सुनहु न देखहु, किहि खगेश रघुपति सम लेखहु। साधक सिद्ध विमुक्त उदासी, कवि कोविद कृतज्ञ संन्यासी। जोगी सूर सुतापस ज्ञानी, धर्म निरत पंडित विज्ञानी। तरहि न बिनु सेए मम स्वामी, राम नमामि नमामि नमामि। शरण गए मो से अघरासी, होई शुद्ध नमामि अविनाशी। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। जासु नाम भव भेषज हरन घोर त्रयशूल, सो कृपाल मोहि तो पर सदा रहहु अनुकूल। सुनि भुसुंडि के बचन शुभ, देखि राम पद नेह। बोलेउ प्रेम सहित गिरा, गरुण विगत संदेह। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। मैं कृत कृत्य भयउँ तव बानी, सुनि रघुबीर भगति रस सानी। राम चरण नूतन रति भई, माया जनित विपति सब गई। मोह जलधि बोहित तुम भए, मो कह नाथ विविध सुख दए। मो पहि होई न प्रति उपकारा, बंदउँ तव पद बारहि बारा। पूरन काम राम अनुरागी, तुम सम तात न को बड़ भागी। संत बिटप सरिता गिरिधरन, परहित हेतु सबनु कै करनी। संत हृदय नवनीत समाना, कहा कबिन पर कहइ न जाना। निज परिताप द्रवइ नवनीता, पर दुख द्रवहि संत सुपुनीता। जीवन जन्म सुफल मम भयउ, तव प्रसाद संसय सब गयउ। जानेहु सदा मोहि निज किंकर, पुनि पुनि उमा कहइ विहंग बर। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलिहि राम सगुन शुभ होई। तासु चरण सिरुनाई करी, प्रेम सहित मति धीर। गयउ गरुण बैकुंठ तब, हृदय राखि रघुबीर। गिरजा संत समागम सम न लाभ कछु आन, बिनु हरि कृपा न होई सो गावहि वेद पुरान। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। कयउ परम पुनीत इतिहासा, सुनत श्रवण छूटहि भव पासा। प्रणत कलप तरु करुणा पुंजा, उपजै प्रीति राम पद कंजा। मन क्रम बचन जनित अघ जाई, सुनहि जे कथा श्रवण मन लाई। तीर्थाटन साधन समुदाय, जोग विराग ज्ञान निपुनाई। नाना कर्म धर्म व्रत दाना, संयम दप जप तप मख नाना। भूत दया द्विज गुर सेवकाई, विद्या विनय विवेक बड़ाई। जहाँ लगि साधन वेद बखानी, सब कर फल हरि भगति भवानी। सो रघुनाथ भगति श्रुति गाई, राम कृपा काहूँ एक पाई। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलिहि राम सगुन शुभ होई। मुनि दुर्लभ हरि भगति नर, पावहि बिनहि प्रयास। जे यह कथा निरंतर, सुनहि मानि विश्वास। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलिहि राम सगुन शुभ होई। सोई सर्वज्ञ गुनी सोई ज्ञाता, सोई महि मंडित पंडित दाता। धर्म परायण सोई कुल त्राता, राम चरण जाकर मन राता। नीति निपुन सोई परम सयाना, श्रुति सिद्धांत नीक तिहि जाना। सोई कवि कोविद सोई रणधीरा, जो छल छाड़ि भजै रघुबीरा। धन्य देश सो जहँ सुर सरी, धन्य नारी पतिबत अनुसरी। धन्य सो भूप नीति जो करै, धन्य सो द्विज निज धर्म न टरै। सो धन धन्य प्रथम गति जाकी, धन्य पुण्य रत मति सोई पाकी। धन्य घरी सोई जब सतसंगा, धन्य जन्म द्विज भगति अभंगा। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। सो कुल धन्य उमा सुनु जगत पूज्य सुपुनीत, श्री रघुवीर परायण जेहि नर उपज विनीत। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलिहि राम सगुन शुभ होई। मति अनुरूप कथा मैं भाखी, यद्यपि प्रथम गुप्त करि राखी। तव मन प्रीति देखि अधिकाई, तब मैं रघुपति कथा सुनाई। यह न कहिय सठहि हठ शीलहि, जो मन लाई न सुन हरि लीलहि। कहिय न लोभी क्रोधी कामहि, जो न भजै सचराचर स्वामी। द्विज द्रोही न सुनाइय कबहूँ, सुरपति सरिस होई नृप जबहूँ। राम कथा के ते अधिकारी, जिनके सत संगति अति प्यारी। गुरु पद प्रीति नीति रत जेई, द्विज सेवक अधिकारी तेई। ता कहँ यह विशेष सुखदाई, जाहि प्राण प्रिय श्री रघुराई। राम चरण रति जो चह अथवा पद निर्बान, भाव सहित सो यह कथा करौं श्रवण पुट पान। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। राम कथा गिरिजा मैं बरनी, कलिमल समनि मनोमल हरनी। संसति रोग सजीवन मूरी, राम कथा गावहि श्रुति सूरी। एहि मह रुचिर सप्त सोपाना, रघुपति भगति केर पंथाना। अति हरि कृपा जाहि पर होई, पावै दैव एहि मारग सोई। मन कामना सिद्धि नर पावा, जे यह कथा कपट तज गावा। कहहि सुनहि अनुमोदन करही, ते गोपद इव भवनिधि तरही। सुनि सब कथा हृदय अति भाई, गिरिजा बोली गिरा सुहाई। नाथ कृपा मम गत संदेहा, राम चरण उपजउ नव नेहा। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलिहि राम सगुन शुभ होई। मैं कृतकृत्य भयउँ अब तव प्रसाद विश्वेश, उपजी राम भगति दृढ़ बीते सकल कलेश। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलिहि राम सगुन शुभ होई। यह शुभ शंभु उमा संवादा, सुख संपादन समन विषादा। भव भंजन गंजन संदेहा, जन रंजन सज्जन प्रिय एहा। राम उपासक जे जग माही, एहि सम प्रिय तिनके कछु नाही। रघुपति कृपा जथामति गावा, मैं यह पावन चरित सुहावा। कलिकाल न साधन दूजा, जोग जग जप तप व्रत पूजा। रामहि सुमिरिय गाइय रामहि, संतत सुनिय राम गुण ग्रामहि। जासु पतित पावन बड़ बान, गावहि कवि श्रुति संत पुराना। ताहि भजहि मन तजि कुटिलाई, राम भजे गति केहि नहि पाई। मोरे जिय भरोस दृढ़ सोई, मिलिहि राम सगुन शुभ होई। पाई न केहि गति पतित पावन, राम भजि सुनु सठ मना। गणिका अजामिल ब्याध गीध गजादि खल तारे घना। आभीर झमनि किरात खस स्वपचादि अति अघ रूप जे। कहि नाम बारक तेपि पावन होहि, राम नमामि ते। रघुवंश भूषण चरित यह नर कहहिं सुनहिं जे गावहिं, कलि मल मनोमल धोइ बिनु श्रम राम धाम सिधावहिं। सत पंच चौपाई मनोहर जानि जो नर उर धरे, दारुन अविद्या पंच जनित विकार श्री रघुबर हरे। सुंदर सुजान कृपा निधान अनाथ पर कर प्रीति जो, सो एक राम अकाम हित निर्वाण प्रद सम आन को। जाकी कृपा लवलेश ते मति मंद तुलसीदासहु, पायो परम बेश्राम राम समान प्रभु नाहि कहूँ। मो सम दीन न दीन हित तुम समान रघुबीर, अस बिचारि रघुवंश मनि हरहु बिषम भव भीर। कामहि नारि पियारि जिमि लोभहि प्रिय जिमि दाम, तिमि रघुनाथ निरंतर प्रिय लागहु मोहि राम। यत् पूर्वं प्रभुना कृतं सुकविना श्री शंभुना दुर्गमं, श्रीमद् राम पदाब्ज भक्तिमनि संप्राप्ते तु रामायणम्। मत्वा तद् रघुनाथ नाम निरतं स्वान्तस्तमः शान्तये, भाषाबद्धमिदं चकार तुलसीदासस्तथा मानसम्। पुण्यं पापहरं सदाशिवकरं विज्ञानभक्तिप्रदं, मायामोहमलापहं सुविमलं प्रेमाम्बुपूरं शुभम्। श्रीमद्रामचरितमानसमिदं भक्त्यावगाहन्ति ये, ते संसारपतङ्गघोरकिरणैर्दह्यन्ति नो मानवाः। मोर जिय बरु सुदढ़ सोई, लियहि राम सगुन शुभ होई। मोर जिय बरु सुदढ़ सोई, लियहि राम सगुन शुभ होई। मोर जिय बरु सुदढ़ सोई, लियहि राम सगुन शुभ होई। मास पारायण 30वाँ विश्राम। इति श्रीमद्रामचरितमानसे सकल कलि-कलुष विध्वंसने सप्ताह सोपानः समाप्तः। कलयुग के समस्त पापों का नाश करने वाले श्री रामचरित मानस का ये सातवाँ सोपान समाप्त हुआ। मोर जिय बरु सुदढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। मोर जिय बरु सुदढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। मोर जिय बरु सुदढ़ सोई, मिलियहि राम सगुन शुभ होई। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय फीकी। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, बाल्मीक विज्ञान विशारद। शुक सनकादि शेष अरु सारद, बरनि पवन सुत कीरति नीकी। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिय फीकी। गावत वेद पुराण अष्टदश, छव शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनियन धन संतन को सरबस, सार अंश सम्मत सबहिं की। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिय फीकी। गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कविवर जु बखानी, काग भुसुंडि गरुड़ केअहि की। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिय फीकी। कलिमा लोहरनि बिषय रस फीकी, सुभग सिंगार मूकी जुवती की। तलन रोग भव मूरि अमी की, तात मात सब विधि तुलसी की। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिय फीकी। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिय फीकी। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिय फीकी। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिय फीकी। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमः शिवाय। ओम नमो नारायणाय। ओम श्री रामाय नमः। जय श्री राम, जय हनुमान, जय बजरंग बली, जय श्री सीताराम, जय तुलसी, जय वाल्मीकि, जय जय श्री राम।